भतीज फोन केहे रहन, कहाँ फुआ आज हम आउब, अरे हो, आज तोरे हियाँ रहब फुआ 2 दिन 3 दिन। परदेस रहा बेचारा, परदेस गा रहन है, त कहाँ फुआ अउबै त 2-3 दिन रहबै तोहरे हियाँ। हम कहा बेटवा आवा रहा, हैं। अब आज फोन केहे रहन कि फुआ आज हम आउब, हम कहा चला आवा, धान वान लग बाटे, कहाँ फुआ खाली होइ गए है, आउबे आज। हम कहा अउता काहे ना। अब का बनाई हमरे समझ में नाई आवता। हमार मन कहत बा कि चली अरे हो भाँटा तोड़ लेई, भँटवा का कलौजी बनाई देबै, थोड़का रसेदार बनाई देबै भँटवा के, आ थोड़का पियाजी के कोफ्ता बनाई देबै, भात नाई देबै, पूड़ी काट देबै, अपन खाइहीं। अरे राम हो, का करी, ठाला में साइत बड़ा ठाला बाटे, साग सब्जी कौनो चीज बा नाई। अब हियाँ पथरी के सकपहिता नाई देबै, सबेरे सबेरे पथरी के सकपहिता नाई देबै, आ फिर संझा कहीं उ करब हो, रहरी के लगदावा नाई देबै। तब का किसिम किसिम खाए हमार भतीज है। थोड़ा जान पे आज फुआ का बनाए बाटे, मसाला तेल खूब करेर कइ देबै त अमृतै होइ जाए, रहरी के पाती के लगदावा या पथरी के सकपहिता, ई कुल अमृतै होइ जाए। का कहाँ पावै वहाँ परदेस में ई कुल चीज बरन, कहाँ पावै ये सभी रेरकत रहै, हैं? आ जवन हम बनाइ खियाइ देई ना, तवन जिंदगी भर तरसत रहै। इनकर सभी के माई, हमरे भौजाई है रे, अरे राम रे, जिंदगी में न देखे होइहीं कौनो चीज की, ये सभी की कैसे का बनत है। तो हमार माई रे है, कुल हमें सिखाए बताए रही। कहाँ बिटिया एका ऐसे बनावा करा ओका, कहाँ जौने चीज में तेल मसाला पड़ जाए, आ तौने चीज अमृत होइ जात है। हमार कहा है हमार भतीजवा, ये फुआ रे, अरे हमें आउब त हमें मशरूम का सब्जी खियाए। हम कहा अच्छा, हमरे कुल जहाँ घुरवा नाई थे, कुकुर मुतले हैं कुल, कुकुर मुतले हैं। अरे राम, जवन कुकुर मुत्ता, ऐसा, ऐसा, ऐसन, ऐसन, एत्ता त, एत्ता त, एत्ता त, एत्ता त, ये भगवान हो, मार बिछावा बाटे। उपवार के लिए आउब, मसाला तेल नाई के बना देबै, कुकुर मुत्ता को सब्जी अपन खाई लेइहीं, हैं? जाने के फुआ हमार बड़ी इज्जत करत है। आ जब जाए लगिहैं त कह दे, "बेटवा रे, जब जात है कमाए, त तनी हमें नीक नीक साड़ी ओड़ी भेजा कर रचिया पहिरे ओढ़े बदे।" चली भई, भाँटा तोड़ ले आई, नहीं तब वहाँ आवत होए भतीजवा हमरे। अरे राम हो, तोड़ ले आई रचिया, हे भगवान, का करी भाई, चिरई बनवाई के बाटे, कुल करे धरे के बाद सुलगावना, बहुत काम बा हमरे जीव के। यही रहा खूब बड़ा बड़ा। आहे हमरे माई, ई फुनगिया कैसन झोरान जात बे एकर? हे भगवान हो, अब भाँटवा ना देखात एक्कौ, का होइ गेल? बतावा रे, कैसन बड़ा बड़ा भाँटा रहा, इहे एक भाँटा इहे देखात है, इहे एक है। हैं? ई हम जान गए, ई ब्रजललवा या और रामा जरवा का काम हौ, है जो अगवाड़न का। हैं? ता एक भाँटा ना जाता है, कुल इन्हन मोड़ ले, इनके मौत में किरौना पड़ा, इनकर उल्टी खटिया जाए। हैं? एक भाँटा नाई रहि गया बाटे, देखा तनी, इतना भाँटा रहा। हे भगवान, तीसर दिना देख के, इसी हरो तो नाई, उनकर उल्टी खटिया जाई बाटे। बतावा ले, ये हरा तो ना आए बेच तो। हैं? अरे जा तो हरे तो हरे मंगर उतान खटिया जाए, चार के कान्हे हरियरे बाँसे, चला जा दूर के दुनो जने। हैं? इतना तू सब बौरो आई के हया है, तोहरे मौत में किरौना पड़े दुनो जने के। हैं, इतना इन्हन डाकू हैं, अब हैं इन्हने का महतारी सुनही, इन्हने का महतारी सुनही तो माई लोग कहती कि तो हमार बेटा बड़ा नगद हैं, हमार बेटा चोर नहीं हैं, हैं? आ तो डाकू तो पैदा करत गई हो, हैं? डाकू पैदा करके छोड़ दे हैं, एक भाँटा हमरे खेत में नहीं रह गए, ता कुल बिनवाई लिहिस। अरे जा, जैसे खात जा, जैसे खात जा, वैसे हगत, छेड़त, पोकत, छिड़कत, तोहर सबे के जानला कि न, का हम बताई अब, तोहर सबे दुनो, तीनो, चारो, पाँचो पवन चले। जैसे तू सबे हमार भाँटा तोड़ तोड़ खात जा, तोहरे सबके मौत में किरौना पड़े ना, आय, वैसे तोहर सबे के पाँचो पवन चले, भगवान जाने, आय, जैसे खात जा, वैसे हगत, छेड़त, पोकत, तोहर सबे के जिंदगी चली जाए, तब हमार करेजा चुराए, तोहर सबे के मौत में किरौना पड़े। इतना भाँटा हमरे खेत में, एक भाँटा नहीं रह गया, आय, अब हमारा इतने अलग हमार भतीजा आवत हो, आ का तोहर सबके मांस परोस के खियाओ, हैं? का घर खियाई हम, हैं? यही भाँटा हम इतना गुमान के रहे, हैं? बतावा, भाँटा हमार कुल खवाई दिहेस। अब बची भी रहरी के पाती और पथरी, बतावा, अब रहरी के पाती और पथरी के घंटा हमार साथ दे। हे भगवान हो, इतना इन्हन हरामजादा, इतना इन्हन बौराई हन कि हम का बताई, हैं? इतना एनहन बहिया हन, इनके सभे के मौती में कीड़ा ना पड़े। हाँ? देखी पथरिया से ना कौनो खोट ले जान, पथरिया देख ले, नहीं तो इहू बदे आन्ही आ जाए एनहन के मौत के कीड़ा ना पड़े। का वाला पथरी बाटे जना, एक थीम बाटे है, हर ओर चलत बाटे सुरगौना। चला पथरी माता, तोहई रहा, तोहई साथ देबू, का करी? खाए चलाई जान, मर जात गवान। आय भाँटा, इनके सबक उल्टी खटिया जाए, कोरे भाँटा वाइन हमार तोड़ ले गए। अब पथरी नाचे ना, तो इनका सबक हम लेद निकार लेबै, पूत काटन का। आय, पथरी बाटे अपन काम दे, भाई नरमाई बाटे, खाए पिए काम आए। चल ले चल भी है, ना देबै अपन, का करबै, हरे राम हो। पथरी, पथरी, अउ चलत है करे मुँह खोंटा बाबुलनाथ घर में। ले चलब अपन खियाओ, इहे डाल देबै। अब भतीजवा तना अन्हियारे हमार देखे थोड़ा, ना कि अपन खमस के रच के तेल मसाला बढ़िया से ना। ले चलब आज इहे पथरी के खूब बढ़िया सकपहिते बनाओ। खाइही, खाइही न का करही, रात के देखी थोड़ा। अरे जनही फुए खूब बढ़िया मटेरियल बनाए बाटे, अपन झकझोर के भात ना देबै, खाइही खूब अपन जी छोड़ के। उहाँ शहर परदेस में मार भतीज कहाँ पावै ई अथरी पथरी साग। चलत हई उहे उनके में से बाबूनाथ काम से लियाऊ बरे हो। करेमुआ खोंट के दुनो एक्कै में मिलाई देबै। रच के नून मसाला ना देबै, अपन खाइही खूब रच के धइ दे बासी। उ सब दिना बासी खाए बाटै है। सब दिना बासी खाए बाटै, खाए। अरे राम हो, ले चली इतना, इतना तो बहुत बाटै, इतना। ले चली इतना बनाई देबै त खाए खूब। हे भगवान हो। अरे माता रानी, चलिए। हम सोड़ ओड़ कुल अपन काट चीर देबै, धोइ देब खूब नगद के। धोइ देबै, खाइही। धोइ के खूब बढ़िया से भूज के बनाउब। कोहरा उरी ना आइ के, चफर चफर खाइही एकदम। अघाइ जइही, कहीं फुआ तोरे हाथे बहुत बखान बखान मार भतीज खात है। काहे फुआ तोरे हाथे खाना इतना निक लागत है फुआ ना कि का कही, हम कहा चल बेटा आव, आव तै खा, हम कितना दिन खाबे हम बनाउब। कहाँ हमें खरीदे के बाटे, पथरी अमान के खेते में बाटे, रहर के पाती अमान के बा, भाँटा नाय बाटे, भाँटा के पाती के लगदावा नाय देबै। अइसन बात नाय बा, भाँटवा के पेड़वा रमजरवा और बिजला ऊपर ले गए हैं, अइसन बात नाय बाटे। घबरा जिन दिक्कत लोगे, तो सबे हमार भाँटवा तोड़ के ले गए हैं ना, पेड़वा नाय ऊपर ले गए, तो हमें मौत में कीड़ा पड़े, पेड़वा नाय ले जाए कहा। इज्जत बची हमार पेड़वा से, पेड़वा पतिया के लगदावा नाय दे, डंठलवा के नाय दे। जौने चीज में तेल मसाला पड़े, उ चीज फलाना ना बद होए। हाँ। सहूर करतब रहै ना, त नैहरे में लड़किया होत ही। अरे सहूर करतब बाटे, बनाए खवाए देबै, अइसन बात ना है। हैं? तरसा, तरसा, खजे कर लोग, ऐसे ही चोरावते, ऐसे ही चोरावते, चोरावते, हैं? चोरावते, ऐसे ही बिरजलालवा के चोरावते, चोरावत जिंदगी जाए, अब ऐसे रमाजरवा के चोरावते, चोरिए करते उनका जिंदगी जाए। जा, ऐसे छटपटाए, छटपटाए मर जा, जा, दुनो जने मर जाबा। तोहरे सबके मौत में खिलौना पड़ी। हाँ, घबरा जिन, हमार सराप रहे ना, हमार सराप रहे त हमारे साल भरे आवत जात ना, तोहर सब किरौना पड़े, हमार चैलेंज बा, चैलेंज बा। कोढ़ी लोग, हैं, इतना इन्हन चोर हैं, भूसा धारे रहे दुई झाल, भूसा हमार चोरा लइगे, हैं, इतना इन्हन हरामी हैं, ये भगवान, यह दुई ठे डाकू हमरे गाँव के मर जाते ना, ये रामचरवा बिरजलालवा ना, इन्हन दुई के दुनों मर जाते ना, तो हम जाना कि पूरा गाँव आनंद हो जाते, पूरा गाँव आनंद हो जाते, हमार करेजा जुड़ा जाते, मर जाते ना। हे जामुन देवता, अगर दुई के दुनों मर जाई ना, तो हम आधा पाव लड्डू तुम्हें चढ़ाओ, हाँ, इन्हन से छुटकारा मिल जाए अगर गाँव में ना, हम आधा पाव लड्डू चढ़ाओ। अरे राम, इहे दुए काल बायन हमरे गाँव में, हैं, दुए के दुनों मर जाते ना, तो एकदम जीव का फुर्सत हो जात जैसे। चला निमहरू लोगे, ये साग हमरे तैयार होइ गया। अब तू सब ऐसा जिंदगी भर छुछुआवा, ऐसे इनकर चोरउबा, उनकर चोरउबा, उनकर ऊपरबा, उनकर नोचबा, तब तोहर सब करेजा ना जुड़ा, ऐसे तब उल्टी खटिया तोहर मौते होए, उल्टी खटिया। लेकिन जैसे खाए है हमार भाँटा चोराए के, वैसे जइया तोहरे उल्टी होए, दस्त होए, हगनी, पोकनी, छेड़नी, मुतनी, ये तोहर सबे तो कुल गति होइ जाए। हे भगवान, कुल पवन हमका चला दूध दुनो मिला कर। तबे हमार करेजा जुड़ाए। हे राम हो। इतना इन्हन घाती हैं, इतना इन्हन घाती हैं न कि हम का बताई। हाँ, इन्हन के अंदर घात कभो गई नाई, दूध दुनो मिला। जी तड़का दे दिए खूब बढ़िया आपन छोल के। कहीं फुआ खूब नगद सब्जी बनाए बाटे। उन्हें का पता फुआ झाँखा बंगाल बनाए बाटे। उन्हें सब का पता। खाई गोड़ खाई के सोई ही। एक बाटी पानी धर दे पी ही आपन। झाँखा बंगाल, हमार गाँव देश है, इतना पैसा कहाँ मिले कि किसिम किसिम के साग सब्जी उनका हम बनाई देबै, ढोंखा बंगाल का सब्जी। सबेरे जाबै है उनके से, का कही जात है, रामलोचन कायम से, रामलोचन कायम से धान फाँक लियाउ। लगाए हैं है जगाड़ू संडा, संडा लगाए हैं, अटवे नानन बिये बाटे है। उनका रामलोचन का संडा खूब पंखा बाटे। जाब उपार लियाउ काट के अपन कह दे पियाजे के सब्जी है वही, पियाजे के भुजिया, वही बेड़ा। अपन दे देबै खूब रोटी पुआ देबै मोटी मोटी, अपन चपिहीं खूब दुनो जने। अरे राम हो, तब इतना गर्मी भगवान परत हन, लेकिन ई राम अवचरवा, बिरजललवा, दुइ के दुना मिला, इतना अपरबल हन, बीएड होवत हन के मौत में किरौना पर जाए, आए दुइ के दुना मिला बीएड होवत हन। हम तो कहत है, हे भगवान नहरिया, तो बाढ़ जाते ना, वहीं गिर गिर मर जाते, दुइ के दुना मिला, हमार करेजा जुड़ा जाते। हैं? छटक छटक वहीं नहरिया में चला जाते हैं। पता ही नहीं चलता है, जवान ऐसा जेसीबी से खाने में नहाए, हैं? वहीं दहाने में लग जाते राम औजार के, बिरजलाल के। अरे, तो जान लो भगवान ना हमार मांगा दिन लवही आवत। लग जाता है वहीं में दहाए के ढकेल के वहीं तोप देता है, हमार करेजा चुराई जाता है। अरे राम हो, से मार भांटा तोरे है, ऐसे तोहार सबे मौत होई, तबे हमार करेजा जुड़ाए नहीं मेहरू लोगे। आलू में नहीं क्या, मरचा रच के करेरा ही ना आओ, मत चली। आलू ना नहीं क्या, इधर आलू ना ना आओ। ले चली अब धोई ले, धोई के ले चली तड़का फड़का लगाई, कुल करी। नहीं भूखान सुखान आए, काहे फुआ बनाए नहीं है कुछ। अरे राम हो, हे भगवान। जा बे जलाल, राम औजार, तहार सभे के उल्टे खटिया जाए, तबे हमार करेजा जुड़ा। जा जैसे बिया ढोवत आ, उही धस बुड़ के मर जात जाता ना, त अगर हमें सुनावा नहीं आवत ना, त हमार करेजा जुड़ा है। ले चली धोई दे, इन्हन त मर जान, मरा जान। अरे राम हो।